अरे रोक, रोक, रोक सारे, रोक, रोक। जाए दो बप्पा, जाए दो, हमें जाए दो, ना राह रोको। कहे रहन हम तोहसे कि पछिलारवे निकरि चलो, लेकिन तू हमार बात नाई माने है। का रे बाऊ गेल्हया, आखिर का माजरा है? देखो मंगरू काका, बाप से कहि दो हमरे राह रोक के खड़ा ना रहें। जब ये हमार खर्चा देवे का नाई तैयार हैं, तो हमरे अब जौन सूझी तौन करबई करब। मने देखत हो बाऊ मंगरू, ई सार धँसा नाई हो, चुल्लू भर पानी मा एका बूड़ि क मरि जाए चाही। पढ़ाइत लिखाइत हम है, एकर खर्चा हम देखी, स्कूल क फीस हम भरी, जूता चप्पल हम लेई, जाति क स्कूटरी लवंडी घुमावे करती लइ लेहिस उ लोने प बाय, 4500 रुपया हम लोन भरित ह महीनवा मा, गोहूँ बेच के एकर सारे क मोटरसाइकिल लइ दिए रहन। मंगरू बाऊ, अगर हमार कहूँ कौनो बेजा हुआ तो बताओ। ना, ना, यहाँ खुरपाहे बाऊ, तहार कौनो बेजा नाई देखात बा। गलती तोहरे यही सारे मछमुंडा लवंडे क है। तोहरे लोग मोछिए राख के काव जग जीत लिहे रहो। हाँ सरऊ, अब तोहरे खतनाई करियन, जवन तू दिन जरवे नाक कटावत हऊ। देखो बप्पा, ऐसा है ना कि है नया जमाना। मैं स्कूल में पढ़ता हूँ, लिखता हूँ, बीए करता हूँ, 2 साल पास हो गया हूँ, इस साल फाइनल है, हमको डिस्टर्ब मत करो। पहले से चुपाई मारि के जाई के घरे आपन बुढ़ौती काटो। देखो मंगरू काका, अइसन है ना कि हमरे दोनों जने करित है प्यार, साथन पढ़ित है, साथन घूमित है, साथन रहित है। अब इनके बाप का काहे छौंका लागे? जब जतियो बिरादर यक्के होई तो ना इन्हें ब्याह गौन हमरे लोग का कइ दे चाही। देखो बच्चा, अबहीं तोहरे लोग का उमर नादानी वाला है, ठीक है? और यह सब मा अइसन काम नाई करे के चाही कि जात बिरादरी मा नाका कटाए। तुहूँ केहू क बिटिया हो, केहू क इज्जत हुवौ, इज्जत सेती पढ़ौ लिखौ, जहाँ बियाह गौन बाप महतारी कई दे तहाँ चली जाओ। कहूँ वैसन तो है नाई कि जिंदगी भर बैठाए रही आए। करिया सारिया त बीए फाइनल होइ जाए देते। अब रहे दो बप्पा, तोहरे कहे पर मोटरसाइकिल रोक के हम राही में खड़ा होइ गए है। जब तू हमरे गर्लफ्रेंडवा खर्चवो नाई देखबो कि मोबाइली उबाइली में ओकरे पैसा वैसा भराए दे, रिचार्ज होइ जाल करे, हमसे बातचीत कइ लिया करे। हम्मे जौन रुपया पैसा देत हो ओकर पूरे पूरा हिसाब रखत हो। जाति के एक ठो सेंटवो नाई खरीद के दे पाइत कि दिन भर महका करे हम्मे होसा हमार गर्लफ्रेंड। ये सारे नहीं क मने बताओ, हमरे लोग का ठो जमाना रहा तो हमरे लोग नाई जियत रहन रे। हमरे लोग तो बियही बियही मेहरारू लइया रहन तो आँख से आँख नाई मिलाए पाई। 4-6 महीना बाद कहूँ ऐसे धीरे धीरे ताके शुरू लगाई। हाँ बाऊ, नजर से नजर नाई मिलाए पावत रहन हमरे लोग। तो कौनो जरूरी है मंगरू काका कि दादा सरसोईया लादे रहे तो हमहू लादी? काहे दोनों जने के पिरात है? मने आए बताओ, काहे दोनों जने के पिरात है? छोड़ दियो राय, हमको जाने दियो। ये बाऊ खुरपाहे, तनिक हर मुँह करो तो। का ये हर मुँह करी मंगरू बाऊ, हम तो बाऊ सारी पैदा हुअते खतम होइ गए होत तो नीक रहा, आज ई दिन ना देखक बदा हुअत। रहाई दियो, सरापो वरापो ना, तोहरे मुँह मा 32 दाँत है, सराप तोहरे लड़के के लागी जाई। कल्ले सेती बाबू, जुग जमाना बड़ा रद्दी है, लड़के रुपया पैसा माँगे तो हिसाब सेतिन दई दियो, लेकिन वकर हिसाब न करो। 100-50 रुपया बेसी दई दिया करो। अबहीं हिसाब राखत रहन मंगरू बाऊ, तब ई हाल है, और जो हिसबवा ना राखी तब ई सार का कर, दुई लड़का का बाप होई जात होई चुप्पे है चुप्पे। अइसन कौनो बात नाई है, पढ़ाई दियो, लिखाई दियो, समझाई दीत है, तुहूँ समझाई दियो। और पास होइ जाए दोनों बीए तो धूमधाम से लड़किया के बापे के लगे उल्टे जाए, तुहीं तय कई आयो बियाहवा। ना, हमसे तो ऐसा नाई हो सकत है मंगरू बाऊ कि बिटिया वाले का आवे हमरे घरे तो हम बिटिया वाले घरे जाई बेटा बियाह तय करे। यतना गिरायल नाय होइगा हाँ खुरपाहे। अपने मोछिया का हम इज्जत करे जानी था, चाहे लड़िकवा सार हमरे मोछिया की इज्जतिया करे जाने चाहे ना मंगरू बाऊ। देख लो मंगरू काका, और हे बप्पा तुहू सुनो, हमार बियाह बीए फाइनल होए के बाद अगर करावे का ठेका दोनों जने लियत हो तो यही लागे इनके स्कूटरी से हम उतरी के अपने घर की ओर चली जाइत है। लेकिन अगर नाई ठेका लेबो तो आज हम निकरी परब, कहूँ रूम ले लेब, दोनों जने वहीं बीए एमए करब। हम भाई इन्हें दिल से चाहते हैं तो चाहते हैं। अरे ऊ तू हमार बप्पवा हुआ, ऐसन ऐसन झूठ बोल दी ना कि तू जान जाबू कुल सही है, और तू जाबू जाने मन हमरे हाथ से निकरी। है डिग्री, है डिग्री कमाने हो सार तू। ये बाबू गल्हया, हमार बात मानी जा, हमार बात मानी जा बाबू, हम पूरी गारंटी ली थे, कहू तो स्टाम्प पेपर पर लिख के साइन बनाई दी। तोहरे दोनों बीए फाइनल कइ लो, पास होइ जाओ, हम लड़की के बाप से जाई के बियाह तय कराई देबे। मंगरू होई मंगरू, हमरे मोछी के बड़ा नाव है। सरऊ लोग मोछी का नाव बढ़ावत रहे, आपन नाई। ठीक है मंगरू काका, तोहरे कहे पर तो हम घरे चला जाइत, लेकिन हमरे बाप से कहि देउ 100-50 में ज्यादा दइ दियल करे, काहे से कि भाई हम अकेल ना ही, हमरे पीछे हमार गर्लफ्रेंड ही। ये बाऊ मंगरू, हाँ हाँ भर दियो और 100-50 बढ़ाई दिया करो मर्दे। 40 बीघा के जोतार मनई हो, खेतिहर मनई हो, कवन कमी है तोहरे आए? गलतिया तोहरो रहत है। अरे वह चाहत हो, अभी कच्चा उमर है, लइका भाग भाग जाई कहूँ तो नाक पूँछ तोहार एक न रहि जाई। अपने मोछी के लाज कई के 100-50 बढ़ाए रहो, फुसलाए लियो, लड़के अपने अपने घरे जाए। ठीक कहत हो बाऊ। हाँ, तो तनिक बुद्धिमानी से काम लियक चाही, बुद्धिमानी से काम लियो। छोड़ दो बप्पा, छोड़ दो रास्ता, हमको जाने दो, हमारे पास इतना टाइम नाई है। एक दाईं नाई कै दाईं कही। सुन बाऊ सुन, कहू तो गोड़े गिर परी, हम बाप होई, हम ही झुकि जाई जब तू नाई झुके सीखे हो सार। तू लइ लिया करो 100-150 हमसे हर महीने लइ लिया करो, परोछा गर्लफ्रेंड के ऊपर उड़ावे करती। लेकिन बाबू बात मान जा, नाक पूँछ बिरादरी मा रहै दे। हाँ, दोनों जने बियाह फाइनल कर लियो, ओकरे बाद बियाह गारंटी ली था, हम कराई। तो ठीक है मंगरू काका, तोहरे ऊपर विश्वास कई के हम उतरि के लागे चली जाइत अपने दादा माई लगे। अरे तेरा पीछा नहीं छोड़ूंगा ओ सोनिए, भेज दे चाहे जेल में, प्यार के इस खेल में। तो हम कैसे रहब? तुहे ना देखब तौ चैन हमहू का आई नहीं, केहू तोहरे सिवाय और हम भाई नहीं। बुढ़वन क बतिया मान लियो तू। ई काव एन्हरे करे लागे हो मंगरू बाऊ? काव करत है, नाई जानी पावत हो? यह देखो, खेखारिस बाप हमार। सुनो, ऐसन करो ना कि बाऊ हम बूढ़े पुरनिया के बात मानी ला, और हम जात हई, हम पढ़ि लिख लेबा, बीए फाइनल होइ जाई, तब तुमसे बियाह करब। और अगर तहार माई बाप केहू दूसरे से तहार बियाह कराए दिन तो हमार का होई? तू रो ना, अपन जीव ना छोट करो, होई तुहीं से, नाई होई तो मंगरू काका क मोछ नोच लेब। अरे होई, होई, अरे जल्दी होई। मंगरू काका सुनो, अगर ये हमार बात नाई माने तो इन्हें छोड़ हम दूसरे का अपना लेब। अरे नाही नाही हमार रनिया, हम तहार बात मानब। हाँ तो ठीक है, बात बूढ़े पुरनिया के बाऊ माना जात है, माने के परी। चलो ठीक है मंगरू काका, तहार बात मान लिहन और अपने बप्पो का बात मान लिहन, कहि दियल करो 100-150 हम ऊपर उछा दे दिया करें। हाँ हाँ बाबू, तोहरे बप्पा के समझाई दिहन, अब कौनो गलती वनसे होई तो कहो। समझदारी से काम लिया के चाही, पढ़ लियो, लिख लियो, बियाह गौन तो एक दिन होबे करी। ओ हे बापे महतारी का करेजा नोचे वाले आशिक लोग, सोच समझ के प्यार मोहब्बत केहू से करेव, नाई तो मोछाड़े मंगरू नाई अइहैं वहाँ निपटारा करावे।